देखी माई दवाइये दिवा रहे बे, आराम बा कि नाहीं? देख ली। माई। का हो गया? ए माई। का हो गया? आराम नाहीं बे, काहे बे? अरे बेटवा, का बताई, आराम नाहीं होता है। तो परेशान हो जाते हैं, का बताई? अरे ते बतावा, हम इतना दूरे दूरे कुल दवाई कराई ना डाले पूरा, उहाँ से कैसे नाहीं आराम हो तोरे? ये तो हम नाहीं समझे थे बेटवा कि कितना डॉक्टर दवाई लेके आवत है, हमें आराम नाहीं। डमरुआ, समाज ज्ञान, मछली शहर कुल ओरिस दवाई आएगी, तब बेटा तहर ना ठिकान। अच्छा देखा बेटा, बुखार उखार बा? बुखार तो बाबे करी। तो कैसे दवाई तो घामे में तोहने ओलरे के चाहत रहा ना, घामे में ओलरी हो, बुखार बा। तो तोहरे तो खटियो तो साथ दे हमसे। तब छा रही। चल का भा बेटवा? तब कहाँ से लिए आई दवाई हम? कहाँ से बताओ? पापा गवा हन कमाए। तब पापा के लगे आज फोन करब, ने? जा बेटवा, कमाए गया हमने। अरे नाही, तब जब आरामे नहीं हो, फोन कर दे, तब पापा आएंगे, तब दवाई कराएंगे कतौ से। जा, नाही कहा कर बेटा, जा कर देता हूँ। कह देता ही, और आराम खाना पीना खाऊ है? खवाते नहीं बेटवा, एक आध दिन खाई लेते, एक आध दो रोटी खाई लेते। तब आज खाओ कि नहीं? खा, दवाइया खाई ली है बेटवा। चला खा ले हो जाते, फोन करवा देते है, मतलब हम कह देते है, तो पापा आ जाइए। जा कह दे। चली फोन लगा दी आज, तो बता दी पापा के माई नाई अब बीमार है। हेलो, हाँ पापा, अरे कहत ही माई बहुत बीमार है, डमरुआ समाज गन खून जांच कुल कराए डाले तबो बीमार है, दवाई खियाए है भाई, खाना खाइन है तबो बीमार है, ने बे आराम नाई होता उनका, तो का करी? हम कहत रहे आ जाता घरे सही रहत, वे पैसा ना पाए है, तब आ जाता ठीक रहा, काहे माई के आराम नाई होता, आई जाबे तब तू अपने हिसाब से देवाबे तब सही रहे, तब आई माई के आराम हो ना, तब आराम नाई हो पावता है। हाँ, खाना पीना खा चुकी है, ओलरी है वहीं घामे में, वहीं बे दसाए है। हाँ, वही है। चला तब अब आवा, बताए देत है माई के, अउबा कि ना, पर अउबे। चला माई के बताए देत है। हाँ। कहते भाई पापा लगे फोन करे हैं, पापा कहें चला आई जाब हम परसों ले। बताए दे। हाँ, बताए दे, पापा कहें चला आई जा, तब भाई कहे है। पापा पूछन बताए, कुल खून जांच कराए डाले, तब भाई पापा कहेन है, चला आई जा। परऊ आई जा, नहीं तो आज ही आई मन कह देते, तुरंत ही भाई, हमें तो आज ही लागत आई है। तो बता दे है, अगर आज ही आवे, कोई आवत होइए। मतलब आवत हन पापा तो, हाँ। हाँ, आवत हन। देखा। हाँ, बता दे है, ये आ जाइए। जा देखा है। हाँ। परसों कहेन के बिहान होले आवे। चली जब माई खड़े तबीयत जब उनको ना ठीक बा, बेटउआ फोन के रहा, का बताई, अब कमाऊ ना पाए, सोचे कुछ कमाए चलब, का बताई, कुछ समझ ना बाटे। चली, चली माई, का माई? अरे। तबीयत ना ठीक होत है तुम्हार। तो कैसे इतनी जल्दी आई है? अरे, अंश फोन के रहे हैं, कहीं तबीयत ना ठीक माई के। हम वही ना का बताई, अब समझी ना बताई। काम लगा किया, दुइये तीन दिन करे, काम कैसे मिला, का होता? कुछ पता नहीं चलत भैया, हथवा बड़ा झनझनात, हथवा बड़ा पिरात बाटे। का बताई, कुछ समझे नहीं आता है। ना तो हमार बड़ा छोट बा, बाकी बहुत दवाई दुआ लियावत, हमें ठिकाते नहीं है। गोड़ो पिरात नहीं? पिरात है बेटवा, पिरात है, झनझनात है, का कही। चली तुम्हें जौनपुर दिखाई दे का सदर में। अब आई है बेटवा, दिखा के पड़बे करे। लेकिन माई कहा तो सही रहा, अचानक कैसे खराब हो गया? अरे बेटवा, जाए तू गा, वही दिन से शरीर सब खराब। अरे हम कह रहे कौन चिंता नहीं करो, सोचत रहे कहा थे। कुछ सोचत ना रहे बेटवा, लेकिन कुछ नहीं सोचा करे। का करे सोची, जब कमावे ले तो खियौबा कहाँ से? अरे वही हाल बा, बीमार जात माई, का बताई। तबे हम रोज सपना देखी थे हम, लेकिन कहीं ना है, हम तो सोचे जाए दो, सपना हो से बाया हो देखा जाते है। खाओ कि ना बे? खाए रे भैया, खाना खाए, दवाई खाए, खाली हमसे न उठात बैठात नहीं है। अब हम ठीक है, है। एक काम करे, तोहाँ जौन हो लिया चल थई डॉक्टरी, अब भदोही लिया चली का? उतने दूर कैसे जावा भैया, हम बाइक अब मछली शहर तो जांच मांच होई, कुछ होते नहीं आवे। हाँ, हमार नाथ बहुत मेहनत किए बेचारा, कुल जांच फांच करा, बाकी कुछ निकलते नहीं है। चल अब आराम करा, माँ यही अब चल सही तो देखे। जा पहले खाना खाए ले। खाना खा। सब रात निकला हो बना। अरे हम सब रहे। अंश, अरे हे अंश। आइ गे का पापा? अरे हाँ। अरे रुक। खुश रहा, खुश रहा। बताया फोन किया, हम कहे चली माई दवाई। लेकिन तू तो कह रहा परहु आए, कैसे अरे, हमें टेलीफोन, हम जो ना हेलीकॉप्टर से आए हैं। हेलीकॉप्टर से? हाँ, हम जहाज टिकट करवाए हैं, इमरजेंसी 8000 रुपये के। हम ताबड़तोड़ आए, हम कहे हमार जो घबरात रहा, हम कहे माई बतावा इतना दिक्कत बा, और छोट है, कितना दवाई करे, कैसे दूर दूर तक जाबा, इहाँ तो हाँ, पूरा कुल जितना डमरू मछली शहर कुल सामान के हम पूरा इलाज करवा कौनो बात ना बाटे, हम फिर से जांच कराऊ। अब टेंशन जिन ला। हाँ। अब हम जानते हैं कि अब स्कूल में जाते हो दिक्कत होए। हाँ। लइका सामान रखिया बा और चला, चला। अच्छा। ए, चला उठा जा, चला दवाई ले ले। पापा साइकिल निकाले हैं, चला। साइकिल से चला बा? और कैसे चलबू? अरे बेटा, अच्छा पकड़ा हाथ। हाँ, उठा। चला पापा ले जाए, चला। अरे मोरी माई हो। अरे बाप रे बाप, चक्कर आवता बेटवा। चला। मैं बैठे। पैदल चलबा? पैदल तू बैठे, हम चलब ना। पैदल चलब का बात है? आराम से जा। हम बैठे। कैसे बैठी भैया? बैठा माइक भैया। हम पकड़ा। अरे बाप रे बाप। चला बेटवा, पैदल चलबा। अब हम माइक लिए जाते हैं ना, तू पकड़े रहा, माइक पकड़े रहा ना। अच्छा। चला। चला। माइक चला। टेंशन जिला तो आज हम लिया ही चला, आज परिवार हॉस्पिटल में लिया ही चला। भैया राम राम लिया। हाँ, चला। पकड़े। अब वहाँ चली तो हम गाड़ी कहीं नहीं, लेकिन तो है गाड़ी से का जानत हो उतना। बहुत आया का भैया? उतार बेटवा। हाँ। उतार दो, पहुँचता है ना। बस। एबे कहाँ? अच्छा बा। थक गयो का? हाँ, थकाए लग गए बेटवा। चला आगे बैठा दी पापा, हल्का। हाँ। रोड सही बे। हाँ। चला अच्छा। अब हम तो जा, अब हम चला जा भैया, छोड़ दे।